कहाँ हो, कहाँ, कहाँ, कहाँ जात हा? जाते अपने गर्लफ्रेंड के फूल दे। कब कहबे? आज नया साल है ने, फिर नया साल मुरई होई। मुरई ना कहबे, बेटवा हो। तब का कहबे? नया साल मुबारक हो। हमका चूतिया समझे यार। अंग्रेजी ज्यादा ना छाँटा, जौन कहते उतना ही करा। चलो ठीक है। जा निकल ला। जल्दी आओ। किसको, कहाँ, कहाँ, कहाँ? अरे यार, आज नया साल आ, जा तू पुट्टी मनावा। ज्यादा अंग्रेजी का, आज पार्टी है, पार्टी। अरे भाई, पार्टी। हाँ, पैसो देता है? पैसो है यार, बा ना, दू तीन लवंडा है, चल रहे चूतिया बनाओ। चलो ठीक है, आज नया साल मुबारक हो। और इन्हों सब कह दे, जौन देखत हैं सब। नया साल मुबारक हो दोस्तों, चलते ही बाय बाय, टाटा, सी यू। कहाँ बेटवा जात हा? का करी यार, यही सब मत, आज नया साल है। केस उदास उदास है? एक ही बहुत परेशानी बा, वही बदे उदास है। अरे यार, हम ताबीज दे देते ही तोहार परेशानी खत्म हो जाए। कौन परेशानी है बतावा? यार परेशानी बहुत बड़ी है यार, बताओ इलाज। कहाँ जाता हो? आज जाता यार, उठते ही मानना। हाँ। सब जाते ही गर्लफ्रेंड के हैप्पी न्यू ईयर बोल। अरे उठते ही मान जाता है उन्हें लगे। अरे यार का करी अब, बताओ तुम ही। का करबे, का भैया बढ़ चुका है। जाबे ना सवेरे उठबे, पहले वहीं चला जाबे, अम्मी पापा गोड़ ना छूबे, हाँ? हाँ? अरे यहाँ आवा। और हो, नया साल आ यार, उठते ही मान जाता हूँ ना इनके लगे, पहले अम्मी पापा के हैप्पी न्यू ईयर बोल दा, तब जाया पहले उनके सही लगे। तू यार सही कहा था। हाँ, समझा? तगड़ा स्कोप लगाई। कैसो? का करता है? दिखात ना इनका, फ्री फायर खेलता ही। देखी रहे फ्री फायर। अरे, अरे, बंदा, बंदा, पहले मारे दे। आज का हुआ है? आज यार सुनित रहे हैप्पी न्यू ईयर है। हैप्पी न्यू ईयर है? हाँ यार, निहुर निहुर ऐसे सब कहा थे। निहुर निहुर? हैप्पी निहुर। हैप्पी यार, निहुर? तोरे वजह से यार बंदा मार उठा। चल ठीक है, तो हैप्पी निहुर। हाँ और क्या, हमारे यूपी में ऐसे बोला जाता है हैप्पी निहुर। हैप्पी निहुर। हाँ। तो हम बोलते हैं हैप्पी न्यू ईयर। का करें, हैप्पी न्यू ईयर, निहुर हमारे यूपी में। चलो ठीक है, हैप्पी न्यू ईयर। हाँ, हाँ। ईयर। निहुर के। चलो निहुर मनाओ अब।